No, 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 no. इनके कुल घरन का बनावत खवावत तो हमार जिंदगी जरी जाती बिया। सब जनी मजे से बैठ के तपता तपिहैं, आ दखिनहा अकेले चले खाना बनावे। अरे अगर हम जानती होइती ना कि बियाह करे के बाद में इतना जीव का जरन हुआ था, तो हम बियाह ही न किहे होइती। नैहरे में रहती रहन, माई हमार बनावती रही, बढ़िया मजे से खाती रहन, और यहर वहर दुंदुआती रहन। ससुरारी अउते बहिनी हमार कुल मोटाई झरी गए। राम दे बहिनी, अब हमार यहाँ एको मिनट रुके के नाई मन कहत। सबेरे से लइके संझा ले इहे चूल्हा चौका बर्तन खाना बनावा खवावा, दिन भर जान ले इहे कुल करत करत हमार जीव कचाई जात बा। ठंडी के दिन में ससुरारी रहे बहुत घाटा बा बहिनी, इहे मन कहत बा चली जाई नैहरे, लेकिन कवन बहाना लगाई कि नैहरे जाए के मिले। खुशी मना के इनके कुल घरे हमें जाए न दइहैं, कहिहैं कि अगर ई चली जाए तो बर्तन के मांजे, खाना के बनाए। लेकिन हमहू हार माने वाली नाई है, कौनो न कौनो दिमाग तो जरूरे लगाउब। हाँ बहिनी, अब की ठंडी बहुत जोर हुअती बाटे। हाँ, अब इतना बर्तन मांजे के परत इनके घरे, लागत बा अब की ठंडी में हमार राम नाम सत्य होइ जाए। नैहरे होई तो बहिनी केतना मजा रहा। अब तो हमार भौजइया आवे लागी, बढ़िया बनाए बनाए दियत, हम मजे से बैठ के खाइत। नैहर कई आवे बड़ी याद हो, ससुरे नाही रहबे। नैहर कई आवे बड़ी याद हो, ससुरे नाही रहबे। अरे नैहर कई आवे बड़ी याद हो, ससुरे नाही रहबे। ससुरे मा बूढ़ा बड़ा काम करवावई, काम करवावई हो, काम करवावई। ऊपरा से संझवा के गोड़ दबावई, गोड़ दबावई हो, मूड़ ठोकावई। जिया जरी जाला हमार हो, ससुरे नाही रहबे। अरे जिया जरी जाला हमार हो, ससुरे नाही रहबे। अरे बहिनी, सास जौन आर्डर लगावत हिन, लगौबे करत हिन। हमरे जौन बड़की जेठानी है, वनहू खूब हुकुम चलावत हिन। का रे हे दखिनही, अबहीं खनवा नाई बना? लिया, शैतान का नाव लिहन, शैतान हाजिर। अरे हमारी मैया, अबहीं भतवई चुरत बा। हो देखा, अबहीं सब्जियो नाई काटे हैं। का रे छोटकी, ना तो अबहीं तो सब्जी काटे है, ना आटा साने है, सबेरे से खाली इहे भतवई चुरवत है। हाँ तो का करी, इतना ठंडी हुअती बा का हम कंप्यूटर मशीन ना होई, टप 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 टप, टिप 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 टिप, टीप दिया बटन, हाली हाली कुल बन जाए। एक ओरी भात चढ़ाए है, एक ओरी दाल चढ़ाए है, अब जब चुरी जाए तब वही लागे सब्जी छौंकब। यह दशा देख लिया बहिनी, जब दाल चुरी जाए, भात चुरी जाए, तब से सब्जी कटिहै। का रे छोटकी, का चूल्हा के लगा बैठ के बाढ़त है? जबले भतवा चुरत बा, तबले सब्जिया काट लिया, धोए लिया, और भतवा चुर जाए तो का उतार के सब्जिया छौंक दिहियो। जब भात चुरे, तब ये सब्जी कटिहै, तब सब्जी छौंकिहै, तब 12 बजे बनइहै, तब 12 बजे सब खाए। हे लखा बड़की जीजी, ज्यादा कानून आवत हुए तोहरे ना, त आवा तू ही बनाई लिया, हम जात हई। हम जात हई बैठब दुआरे, और तू आवा बनावा, तू से ज्यादा जल्दी हुअत है, आवा। हम जल्दी जल्दी ना बनाए पाई, तो तू आवा, आवा तीन चार फरे बनावा हाली हाली। अरे मोरी माई रे, भवानी परे जाए, इतना जोर जाड़ा हुअत बा, का जनी के जाए खाना फाना बनावा यही जाड़ा में। काहे के भाग जाती है? आवा बनावा, काहे चली जाती है? अरे बनाओ, बनाओ दखिनही बनाओ, चाहे 10 बजे ले बनाओ, चाहे 11 बजे ले, कौनो दिक्कत ही नाई ना। अबहीं शीत परी बा, अबहीं खेतवा जाए लायक बाय नाई, बनाओ आराम से बनाओ। भवानी परे जाए बहिनी, अब्बे बिना मांगे मुसीबत मोल ले लिहे रहन हम। हाँ। आवा, आवा, काहे के भाग गयू? नहीं हुआ बहिनी हमार जेठान, एक नंबर के कामचोर। खाली वह इनका घास लावे कहि दिया बस। अगर इनका चूल्हा चौका करे कहि दिया, तो इनका नानी मर जाथिन तुरंते। बड़की जेठनिया तो हुकुम चलावई, हुकुम चलावई हो, हुकुम चलावई। हमही से झाड़ू पोछा बर्तन मंजावई। अरे हमही से झाड़ू पोछा बर्तन मंजावई। लच गई कमरिया हमार हो, ससुरे नाही रहबे। अरे लच गई कमरिया हमार हो, ससुरे नाही रहबे। मइके कई आवई बड़ी याद हो, ससुरे नाही रहबे। सब को जनी वही दुआरे बैठी हैं, लेकिन एक्को जनी की हिम्मत ना पुरावत ब्या कि चली आवे, सब्जी कटाई दिए, ना मसाला पिसवाई दिए, ना अटवे सान दिए। एक जनी आई रही त देख के जवन मेर भाग लिहिन। ई ना कहती हैं कि लाव हाली हाली सब्जी उब्जी कटवाई ली, अटवा सनाई ली, तिनची जल्दी होइ जाए। कहती हैं जल्दी जल्दी बनावा। हमरे थोड़ा जाड़ लागत है, हम थोड़ा मनई होई, हम पत्थरे क होइ गए हई, हैं? इनहीं सब जनी क जाड़ लागत है, हम मनई न होई। ये मन कहत बा खाली दाल भात चूरे के धई दी बस, ये खाए कुली घरे। लेकिन का बताई, लिच्छे दाल भात बनाई दिए तो अटबई न करे, अब फिर हमका बनावे के पड़े। बिना सब्जी रोटी बनाए गुजारा बाय नाय। दोनों जूनी दाल बनावा, साग बनावा, सब्जी बनावा, रोटी बनावा, एक सलने में इनके सबके गुजारा नाय हुअत कि एक चीज बनाई लिया छुट्टी पाई जा। दलियो बनावा, सगवो बनावा, सब्जियो बनावा, का जानी केतना खात है कुली घरे। पेट होई गबा कि कूड़ा होई गबा इनके सबके, दिन भर खाई न खाए। मम्मी, ए मम्मी, खाना दिया, भूख लाग बा। आई गया कलुटऊ दहिजरा क पुतऊ, आई गया तू हमरे जीव का नरक करे। एक तो इनके कुल घरन से जीव कचान बा, दूसरे तू हमार जीव कचुआई दिया था। जा बैठा तब तक लगे, अबे खाना बना नाई न, अबे बने तो बलाऊ बाया खाया दाल भात। नहीं, हमका यही लागे चाहिए, हम खाबे, हमका दाली बाटी दिया, हम दाली बाटी खाबे, हमका इतनी देर से बनावा थे, अबे दाल भात ना बनाई, हम पापा से बताई दिए, माँ, दाल भात दिया हमका। भैया, वही दलिया ना चूरी बाटे, जा थोड़ी देर तब तक तापा, अबे दाल घोंटि दिया था, पाकि जाए, अब भात होई न चान बा, तो दाल भात खाई लिहा। नहीं, नहीं, हमका यही लागे दिया, हाँ। ए भैया, वही कच्चा बा, दलिया चूरी नाई ना, कच्चा दे दी। हाँ, हमका कच्चा दिया, हाँ, हमका यही लागे दिया, हम यही लागे खाब, हमका यही लागे दिया, हाँ। हाँ, दिया, हमका दिया, हमका दिया, दाली भाटी दिया। ले दाली भाटी, ले, खा दाली भाटी। और लेबी? हैया काटू, कहत हई भैया, वही दलिया ना चूरी बा, तिनची देर रुका रहा, जा बैठा रहा तब तक लगा, त मारे हैं हमरे जीव का नरक कई देहे हैं। जा, जा, उन्हीं दादी खपड़ी चूरा, जा। ले हटाऊ नहीं के। कहत हई भैया, रुका रहो, रुका रहो। दलिया चुराई दे, पाकाई दे, तब दी, तब खा। त मारे हैं, एकदम कचाहिन मचाई देहे हैं। भतवा चूरी न चान बा, लावा सब्जिया काट ली हाली हाली। कौनो खान धोए पखार के छौंकी, बिना बने तो छुट्टी बाई ना बहिनी, कि बिना बने छुट्टी पाई जाई। आज बनाई दिया था बहिनी, ओकरे बाद कौनो न कौनो जुगाड़ लगाई के हियाँ से खसकब नैहरे। हाँ, हियाँ रहे कौनो फायदा बाई ना। ये ठंडी में हमार गुजारा नाई नहीं है। चली जाब नैहरे तब मजा आए इनके सब जनी के। हाँ, जौन दुआरे बैठ के पंचायत करा थिन तब तबार के, तब पंचायत करिहैं। चाची, ए चाची। का बा चमेलिया? चाची, दाली भाती दे दिया। लिया ले, एक जने गया तो एक जनी आई गई। अबहीं बना नाई ना दाली भाती। अब्बे बनी जाए तो बलाऊ तो बायू खायो। हमना, हमहू के दाली भाती दिया। कल्लू भैया के दी हूँ, हम दाली भाती हमहू खाबे। झखरा तुमका ज्यादा देखात है, कहाँ कलुआ के देहे है दाली भात? हाँ, कल्लू भैया कब्बे ना आए रहे दाली भाती खाए। कहीं जात है मम्मी से दाली भाती मांग के खाब, उनका दे दी चुप्पे में खाए ली, हमका कहत है ना देबे। हाँ? आही रे मोरी मैया, ई दशा देखती है बहिनी, बित्ता बित्ता भर के बिटिहिनी के इतनी बड़ी बड़ी बात कहीं आवत ब्या। अरे बहिनी, जैसे महतरिया सिखावत हुए वैसे तो कही है। सब जनी यही देखत यह बहिनी, कलुआ आए रहा हमार, कई थरिया दाल भात ओका दिहन है, तू ही सब जनी बताई दिया। का रे चमेलिया, के देखिस कलुआ के दाल भात खात, के देखिस, हैं? तो कथरियन दे हुआ भाई, चुपे चुपे खाए ले भैया, कल्लू भैया तो का देखे? अरे हमारी मैया हो, अरे मोरे बपई हो, यकिया का बीछी का नौ नौ आड़ा। देख लिया बहिनी, इतनी बड़ी बड़ी बिटिहिनी हमका बोली बोलतिया हैं। तो ये घर में रहे के मन कहे? मान था अपने बेटउआ के देहे होई दाल भात, तब हम कही था देहे हई, तब कहत बा, "ई त झूठ है, हमरे ऊपर कलंक लगावत बा।" चाची, खाना देबू कि ना देबू? नहीं जाइए, मम्मी से अपने बताई। हो, अरे मोरी माई हो, मम्मी से बतावे जाई है। का बताउबी रे चमेलिया झखरी, का बताउबी? जा भाई, कह देब अपने मम्मी से, कह देब, "मम्मी हो, अपने बेटा के दे दी खाना, खाए ली, हमका खाना ना दिया था चाची।" आ हे भगवान। हे प्रभुनाथ बाबा, अब धरती न रहे, धरती उल्टी जाए। जात है, जात है, यही लागे बताओ अपने मम्मी का। अरे बाप रे बाप, ई तो फुरै चली गए। चल मम्मी, चल, चल। कहो दखिनहा, ये खनवा बनाए के तू जग जीति लेती हयू का? कैसे तू हमरे बिटिया खाना नाय दिहियो? आय, कैसे नाय दिहियो? तू ही घरा भर का टहलिया ढकेलतिया हा, हम नाय कुछ करी थी, हमार लड़िका ना खाए के पावे। अरे ललका जीजी, हम काव केहे हई जौन एतना जहकतिया हा? आय, कवन गलती केहे हई? गलती? अबहीं तू गलती नाई केहे हयू? बतावा भला, गलती कइके गलती मनतिउ नाई हईन। अरे हमरी मइया, केकै गटई काट लिहन, केकै मर्डर कइ दिहन, केकै कतल कइ दिहन, ललका जीजी, मार तू इल्जाम पर इल्जाम लगाए जाती हयू। कहो छोटका, ई बतावा, तोहार बेटउआ सोने का हुए, हमार बिटियवा माटी का हुए, हैं? अपने बेटवा तू परस के धई दिहू एक थरिया, लइ जा खाए ले भइया। तोहार बेटवा खाए के बैठी गा, आ हमरे बिटिया के तू खाना ही ना दिया। काहे ना दिया हो? आय, काहे ना दिया? आही रे मोरी मइया, जा ललका जीजी, कवन कसम हम खाई जो अपने बेटवा के खाना परस के दे होई। आ देख लिया, तू खुदे देख लिया, भदेलिया में वही दलिया ही नाई चूरी बाटे, ओहमा नोनवा ही नाई डारे है। आ तू कहत यह बेटवा के अपने खाना दे दिहन। ए दखिनहा, हमरे आँखी में धूरी ना झोंका, जानियो, हमार बिटियावा खुद अपने आँखी देखी सी, दे रहू अपने कलुआ का एक थरिया खाना। हाँ मम्मी, कल्लू भैया खाना दे दीन चाची, हम मांगत रहन तो हमका ना दीन, कहीं ना भाई बना ना, ना जा। सुनियो, सुन लिहू अपने काने, हाँ? मने तोहार बिटिया कह दीस त तू अपने बिटिया के बात के विश्वास कइ लिहू, आ हमरे बात के विश्वास ना करती है। काहे ना विश्वास करी हो? हाँ, काहे ना विश्वास करी? बिटिया हमार झूठ नाय बोलत। हाँ, तोहरी खान। हाँ, तोहार बिटिया बड़ी सत्यवादी बा। देखत हई केतना हरिश्चंद्र भए हई। हाँ, झूठे मूठे इल्जाम लगावत बा हमरे ऊपर। अरे का बा रे, का बा मारे है, एकदम गोहार लगाए है, पूरे गाँव में सुनात बा। ए बूढ़ा, यस तो ना चले अब घर में, जानियो? अरे काव भवा, काव ना चले, हैं? का होई गवा? ओहो अम्मा, ई बतावा, ई कौनो बात ही हुआ थे? जे खाना बनावे ओकर लड़का खाए के पावे, और जे दूसर काम करे ओकर लड़का खाइन के ना पावे हो? के नाई खाए के पावत बा, हैं? के नाई दिहिसी? के नाई खाए के पाए बा? मार बिटियावा नाई खाए के पाइस, और के नाई खाए के पाए बा? का रे छोटकी, काहे ना चमेलिया खानवा देहे? या, बूढ़ा सनकाई गई, अब एनहु नहीं कुआरी से बोली है। अरे अम्मा, वही दलिया चूरी नाई ना, भतवा वही चुरता ही बाटे, कैसे हम दई दी खाना? हम तो बहिनी थोड़ी देर रुका, पाकि जाए दलिया तो खायु दाल भात। हाय अम्मा, अपने बेटउआ खवावे ताई दलिया पाक गई रही ही, और हमरे बिटिया के दिए ताई ना दलिया पाकी बा। हाँ? कहाँ अपने बेटउआ खवाए है, मार बेटउआ, बेटउआ के है कब्बई से। नाई खवाए तो का बिटियावा हमार झूठ बोलती बिया हो, झूठ बोलती बिया, झूठ बोलती नहीं बाटे। झूठ नाई बोलती बा, हमार बिटियावा खुद देखी सी कलुआ खाना खात। हाँ, एक थरिया परस के दे रहे तोहर बेटवा खाई सी। कहत है नाई दे है कलुआ खाना, कलुआ खाना नाई खाए बा, तो काहे ना मन तू? मार एकदम मुँहे कहे जाती है, कलुआ खवाई, कलुआ खवाई। अब का कलुआ पेटवा चीर दी का? चीर के देखाई तोहरे सबका, तब विश्वास मनबू। दाल भात, दाल भात, दाल वही चूरी नाई ना, तवन महाभारत मचाई दिहिन इनके सब जनी। कलुआ खवाई दिहु, कलुआ खवाई दिहु। कवन कसम हम खाई अम्मा, अपने कलुआ जब खाना खवाए हुई? का वा अम्मा, का भा? अरे का जानी का जानी दोनों जनी बाजती हैं खाए की ताई। खाए की ताई? किस खाए ताई झगड़ा है अम्मा? का खाए ताई झगड़ा हुआ तिबे? अरे अब ये नहीं मझिला कहती हैं कि अपने बेटवा खाना दई दी दाल भात, हमरे बिटिया के दियबे नाई की। और छोटका कहती हैं कि हम अपने बेटवा खाना ही नाई देहे हई। हमरे तो कुछ समझाइन में नाई आवत बा के सही कहत बा के गलत कहत बा। अरे तो अम्मा, दुआरवा कलुआ बैठा बा, वही के बलाई के पूछ लिया। हाँ, हाँ, बलाई लिया, बलाई पूछ लिया कलुआ से, अब खुदे बताई दे। दूध का दूध, पानी का पानी होई जाए। हाँ, बलावा, बलावा, अब खुदे पता चली जाए। बलावा अम्मा, बलावा, ही दुआरवा बैठा तापत बा। कल्लू, ए भैया कल्लू। का है दादी? अरे कल्लू भैया, काहे रोवत हया? दादी हो, मम्मी से खाना मांगे ना, तो मम्मी खाना ना दीन ही। दे पड़ाका मार के हमका भगाए दीन। वही ताई रोवत हई। सुन लिहु बूढ़ा, सुन लिहु, होइगा विश्वास तोहरे सब जनी के? का विश्वास होई जाए कि जान अपने बेटउआ के सिखाई देहे हुआ कि जब केहू पूछे तो बताई सुना। हाँ? हाँ, तब तो नाई बतावत बा, नाई बतावत ना कि दाल भात खाए ले जाए के कोठरिया में। ललका जीजी, कब्बे से तोहर अंधियार देखत हई, 50 दाई कहि दिहन कि भाई दाल नाई चूरी बा, नाई चूरी बा, तब्बा तू है एक बात रटे जाती है, अपने बेटवा खवाई दिहु, अपने बेटवा खवाई दिहु। तोहार कहे के मतलब बनाई के हम चुप्पे चुप्पे अपना खाए ली थी, अपने लड़िका खवाए दी थी, तोहरे सब पौबे नाई करती। तोहार कौनो भरोसा बा कि हम हुआँ दूरबीन लगाए है, तुहका देखा करित काव बनावती है, काव खाती है? अच्छा, मने हमार एतनी भारी जीभ होइ गवा ला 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 कि हम बनाई के अपने खाई लेबै। ओए अम्मा, एतना उल्टा सीधा कहती है, गलत गलत इल्जाम लगावती है हमरे ऊपर, तब तू कुछ बोलती नाई है, मुँह नाई तोहार खुलत बा, जैसे धागा लाए सी उठा हुए। अरे छोटकी, का हम बोली, हमरा त कुछ समझइन में ना आवत बा। ए बूढ़ा, जब तोहरे कुछ ना समझे में आवत बा ना, तब हमरे ना कुछ समझे में आवत बा। जब हम बने बने अपने कुल खाई ली थी, अपने लड़िका खवाई दी थी, तब लिया तो सब जनी बनावा और खा। ले रे करे ठवा। अरे हमारी मैया हो, अरे बड़की जीजी दखिनाही कहाँ जात बिया? करे हे दखिनाही, कहाँ जात है रे कलुआ के लइके? जात है नैहरे, और कहाँ जा बूढ़ा? जब हम कुल बनाए के अपने खा ली, त अपने लड़कन के खवाए दी थी, त तब तू सब जनी बनाए अब खा खूब लौले। हम जात है, अब हियाँ रहबे न करब। चला बहिनी, हम तो सोचत ही रहन कि कौनो ओढ़र मिले और वही ओढ़र के बहाना निकरी हम नैहरे। लेकिन भगवान हमार एतनी मदद कइ दीन बहिनी कि आज हमें बहुत बढ़िया मौका मिलिगा। हमका कौनो गेम खेलाइन के नाय परा बहिनी, भगवान पहिले न गेम खियाले दिहिन। चलत हई बहिनी नैहरे, एक महीना के पहिले अब नजर ना आओ भैया। अब दोनों जनी मांजे, धोवे, बनावे, खवावे। हाँ। अरे अम्मा, अरे अम्मा, ई तो फुरै हमरी जान नैहरवा चली जाती ब्या। जा ललका भतार काटो, तोहरी जाती, हाँ, तोहरी जाती चली जाती बाटे। का करे इतना रयाल मचाए हो तू, का करे उ जाते? उहा झूठा ही करकसा मचाए रही ओकरे जीव का। ये जवन खड़ी है, ये बीच खपड़िया से बित्ता भर के जवन है। हाँ, अबहिन से बहुत चुंगली लगावे लागिन। यह आग लगाई सी। अरे त अम्मा पुरनियवे काहे कहे है कि जैसे कांकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया। हाँ, जैसे एकर महतरिया बा आगी लगौनी, वैसे इहो निकरती बिया। कहत मारी दुई तमाचा खंधड़िया से मुँह लइके जाए कुहरिया पर। हाँ, बनावती रही, अब खायू, अब खायू दाल भात खूब कर। चला ठीक बाटे, दखिनाही चली गए, अब इन्हीं ललका खाना बनइहे, मझे धोइहे खाना बनइहे, हम घास वास लइके आउब। हे जीजी, का हमहिन अकेले ठेका लेहे हई का? का करे हम बनाउब अकेले? काहे ना बनउबू? तोहरिन जाति गए बा दखिनाही। तुहिन करकसा न मचाए होतू त काहे जाते? जब तोहरिन जाति गए बा त तुही बनायू, हम तो ना बनाउब। ए जीजी, ना बनाउबू त हमहू ना बनाउब। हाँ, हमरे ना गर्ज परी बा, एतनी ठंडी में चली मांजी धोई और कुल घरन का बनाई के खवाई। अरे तोहन झगड़ा ना करा, चल के देखा पहिले, फुरै चली जाती ब्याऊ। अरे हाँ अम्मा, चला देखी, रोका जाए कि जान रुकिन जाए। आई चली जाए तो बड़ी दिक्कत ही होई जाए, के बर्तन मांजे, के खाना बनाए, के घास काटे जाए, के गोबर बहाए, बड़ी प्रॉब्लम होई जाए। खड़ी का है नगिनियन खान फंड फैलाए के, चल के रोका वका। हम नागिन होई, आय? बहुत तोहार जबान चले लाग बड़की जीजी। बड़ी हुआ ते का मतलब ई नाय ना कि जवन पाबू तवन कही देबू। बा हमहू तोहका मोटकी भैंसिया कही त। ओ ही रे मोरी मैया। देखती है अम्मा, देखती है कैसे कहती है। इनका छोटे बड़े के लिहाज नाय ना। मरा, नानी, यही काटी मरा दोनों जनी। जाई हम ही रोकी वका। खड़ी रहा फंड फैलाए। नाग मड़ी लई लिहू तब आयु। Oh, no, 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 no. ए मोरी मैया, जाई देखी फुरै चली जाती बा का नटुल्ली। ए दखिनाही लौटी चल, लौटी चल दखिनाही, ना जा, ना जा। बड़की जीजी हमरे पीछे आवे कोशिश ना करियो, हम लौटब औटब ना, जा चली जा। अरे दखिनाही गलती होई गए रे, गलती होई गए, हमका माफ कर दे दखिनाही, लेकिन नैहरवा ना जा। ऐसे कैसे गलती होई गए? ऐसे हरदम हरदम तू झूठे मूठ हमका कहबू, हम ऐसे सुनबे? ना सुनब हम, हम जात हई अपने नैहरे, अब आउब ना जल्दी से। ये अम्मा तू ही नाई कुछ कहती हूँ, काहे ना रोकती हूँ? मानती नाई ना। अरे छोटका, केकरे घर में खुटुर फुटुर नाई हुअत, केकरे घर में झगड़ा झंझट नाई हुअत, हैं? एकर माने तू घर दुआर छोड़ के भागी जाबू? आओ, लौटि आओ, लौटि आओ, चला अपने घरे दुआरे रहा। आओ, एक ठो लड़िका के वही ठंडी में दौड़ावती यहाँ तू। हम ना लौटब बूढ़ा, गलती किहे होई त कही था गलती किहे है, बिना गलती के हमरे ऊपर अकलंक लगाए दीन त हम लौटब? जात हई नैहरे, हमें आने पठायु ना केहू का, हम आउब ना बूढ़ा, एका बताए दियत हई। लिया ले, चली गए। अब का दौरी है, अब तो उ चली गए। चला, अब आज से बर्तन मांजा, चौका लगावा और खाना बनाए सबका खवावा, ये ठंडी में। जीजी, हम ही अकेले ठेका नाई ले ले है जानियो, 7 दिन हम बनाओ, 7 दिन तू बनायो। रे हमारी मैया, एकरी जाति हमरे जीव का नरक भा यही ठंडी में। Oh, no, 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 no.